अरे कंपाउंडरवा कहाँ गए रे भोसड़िया वाले, तैं कहाँ टहरत है? न सरवा मरीजे ही आवत है, न अपनो टहरत पता नहीं कहाँ। मरीज कैसे ना आवत रे ठंडी में? हमसे का पूछत है? हम जानत बाटी, काहे मरीज ना आवत है? हमसे का पूछत है, बतावा? भाई पूछत ही काहे के मरीज ना आवत है, इतनी ठंडी परत है, कौनो सारा बीमारो ना होत है। देखा डॉक्टर साहब, मरीज अइहीं जब बेराम होई तब अइहीं। हाँ, तो ए भगवान से प्रार्थना करा, मरीज आवा, कुछ अपना दुकानदारी चले के चाहे। जुगाड़ कर यार, कोनो मरीज काहे ना आवत है ठंडी में? जाई, जाई का जन बुला के लेके आई क्या? अरे, जबरदस्ती बुला के ले आऊगा, जब तबीयत खराब होए तब मरीज अइहैं। तब आवा, ये तब मौत चलते हैं, आराम से बैठे। बैठे, बैठे, आओ, कोई जो नसीब होए मिले। कौनो भगवान चपता ना आए, बीमार हो जाए। केथा दवाइया है डॉक्टर साहब? अरे, ओकर दवाई है। केकर बताउबा? अरे, केकर? वो चीज की दवाई है। अच्छा, तब तो हम ले जाबे का घरे। एक है, इनमें से अलगे धरे। अच्छा। का कौनो बढ़िया पेशेंट आई? हाँ। उहे के देख दी। उहे दे सारे। जा मौज कर। अब ना दे, हमें दे दिया। अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब। हमारी हीरोइन ने मारा होता। अरे, तो ससुर रे से बोलबा तू? के आए तोहरे डॉक्टरी पे? ना, डॉक्टर साहब। बैठ। बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। बैठ, बैठ दुल्हन, उठ जा, उठ जा, बैठ दुल्हन। बैठ। उठ जा, तन गुजरब कहे, बैठे तो मरीजे के। बैठ, बैठ दुल्हन। का प्रॉब्लम बा दुल्हन? हमरे जवनिया में घुन लाग बा। अच्छा दुल्हन, ई प्रॉब्लम बाटइ। एका हमार कंपाउंडर देख ले। हम देख ले, जौन प्रॉब्लम हो तुरंत ठीक कर दे, गच से, गच से ठीक कर दे। अने, अने चेक कर ले भैया। दा। चेक कर ले। चेक कर, तोहूँ जानकारी तोरो बढ़ाए। दा जल्दी, दा। का लेबा? हाथ हुआ, दा। हाथ हुआ, दा। चेक कर डॉक्टर साहब। अरे चेक कर। ओलरा, ओलरा तू, ओलरा। साड़ी खोला। अरे बटन खोला, बटन। साड़ी ना, बटन खोला, हाँ। सांस ऊपर नीचे कर रहा है। डॉक्टर साहब, ई तो भचर भचर कूदत आ। का कूदत रे? वह जो कूदत है। मतलब ससिये ऊपर नीचे होता है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। तो, हाँ ना, दवाई दे दिया? ले ले। सुबह शाम दो दो ढक्कन रेला। अगर सुबह शाम ना रेलबू, हम आइके तोहका। समझ गयो दुल्हन? हाँ। जा, अब तने आराम हो जाए तो। जा, जा। हमार कंपाउंडरवो सार छिनरा बाटे, हमें लागत इहे गुजरी छिनरिन रही जवन आइबे। जाए आराम होए, चाहे जिन आराम होए गुजरऊ के। अरे रच कम पगलाई करा करा, के आए डॉक्टरी पैसे छिनराई करबा? हम तो छिनरा आबे की तो हम एकदम छिनरा। देखा डॉक्टर साहब, सही से रहा। हाँ, सही से रहा, ऐसे सही से रहा। अब जे आवे शांति से। अब पैसवा ले रहे उसे? अरे! दा गुजरऊ के तो पैसा लेबा जे मरी जाए। बुला जा डॉक्टर साहब, लेकिन मस्त रही, जाए दे। चला, अब देखे रहा, जे आवे देखे रहा। हे डॉक्टर साहब, हे ये ला हम पहले रहो। तो का है, का पहिरे है बिना मतलब रखा है? हे डॉक्टर साहब, पति पत्नी है दोनों जने। अरे डॉक्टर साहब, इनके ठंडा लागत बा, हमरे अंडा लागत बा। उठ, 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 बच्ची, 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 उठ, बैठा इधर। देखा डॉक्टर साहब, हम उठब, उठब ना। उठ रे, सही में तुझे पागल हो जाता है। उठ, चल, पीछे चल। बैठा, बैठा। अब तो हरिया रख, हरिया वो खड़ा। का प्रॉब्लम बा तुमका? डॉक्टर साहब, ना ठंडी लग गई बाटे। ठंडी लग गई बा? हाँ। अच्छा, ई बात बा, ठंडी लग गई बाटे। हाथ इधर कर। नस नस में तू त समैलू, ना जाने कहाँ से अइलू। दिल हो गइल दीवाना, का मंतर हम पे चलैलू। याद तू आवेलू सब दिना रानी जी, अब त जियल नइखे जात तोहरा बिना ये रानी जी। ई सार तोरे मेहरारू दौड़ा दौड़ा तारे ऊपर तू कर। अरे, ए, अरे, कंपाउंडर, झगड़ा करता है मरीजन से रे, पागल है का तैं? अरे डॉक्टर साहब, सार ऊपर तू कैसा? अरे तोका बीमारी है, थूक दिए था मैं जाके, बीमारी के नाते थूकत बा का? खड़ा है। अरे शांति बनाओ, खड़ा था जरा जी, तुझसे मार झगड़ा कर लगे, लगे, खड़ा हो। जिन खड़ा हो तू, रुक रहा, हम दवा दे दे, इनसे निकले भाई, तू हाथ जोड़त है। बैठा भाई। शांति, शांति, शांति बनावा यार, हरकत है। ए बच्ची। हाँ डॉक्टर साहब। एका तू सुबह शाम दो दो ढक्कन चापर और सिरप, सनी लियोनी सिरप। कौन सिरप है डॉक्टर साहब? अरे पीबा त मर भी जाता है। ठीक। एकदम, हाँ, ठंडी गर्मी कुल भाग जाए। ठीक बा। अगर ना चप्पल है, मैं तो कर चापा। हम कहो यार चापा। मऊ चापा। अब ला देखा ई, मैंने प्यार किया दवाई है, एका जब दवाई खाबू, प्यार करे जान जाबू। एगो दे रे। दे दे, दिल जले हो, दे दे। हाँ, ई देखा, हमार कंपाउंडरवा लिया गया है, ई दिल जले है। तार जलिए कब जली? जब मर गया तब जली। आ जाता सरऊ। अब एका तोहका सुबह शाम तीनों बेला खाए के बाटे है, गरम पानी से। चलो ठीक। छेना के साथे। छेना के साथे। चलो ठीक है। अब ई ले, ई तो सबसे मेन दवाई है, I love you. Barfi के साथे खा जाए। अब जाई? नाहीं बजा जिन तो तोहर बीपी नाप ले, तब जा। हाँ, डॉक्टर साहब। का? का हुआ भाई? अरे, बीपी नापत है यार। तो नाप दे क्या? बीपी नापत है? हाँ, खाली तू देखा कैसे नापी थे। ये तो ना लूट ले रहा फितवा। अरे, केहू फीता ना, बीपी है, देखत ना आई है, 50, 47, 49 कुल लिखा ना आई है। दा, हाथ इधर कर। बीपी बा, 450 बा। अब देखू, जौन देहे रहे दवाई, एक गोली कम कर देहू। चलो, ठीक है। एक गोली कम कर देहू तो आराम रहे। तो हम सब जाई? हाँ, तू जा। अरे, हम अकेले ना जाब, अपने मेहरारू संगे ले आई जाब। तू जा, हम अपने एक कंपाउंडर बस पहुँचवा देते हैं। नहीं, तारे कंपाउंडर के ऊपर हमें भरोसा ना है। जा, जा, अबे, तू जाँच वाँच करवा। रिपोर्ट जा। ए, हमरे डॉक्टर साहब को बाटे सारे। भोसड़ा हुआ है, तहार डॉक्टर साहब हमें मेहरारू रोकता है। जा, हम लिया अपन मेहरारू। अरे, जा, जा भाई। जा, चला। और का, ए, रोकब हम? जा, ले, टाइम टाइम से दवाई खा ले जा। चला। डॉक्टर साहब। हाँ। हम बैठ जाई? बैठता न राजू, बैठता न। लागा तो का लहाई लिया तू। हाँ? लहाई लिया। लहाई लिहे? देखा था अपन मनसेधुओ कैसी ओसी चपका रहा है। एक सारी मनसेधुओ का मार दे क्या आया? कितना टिडियान बने। ए, लकड़िया द्वारा नहीं तो मार दे बुढ़ गए। मार दे, मार दे, तोका सेट करवाई दे भाई। ऐसे ही? हाँ। चलो डॉक्टर साहब। खुशी बैठ। एकदम। ए, हमहू से ना सोचे रहे डॉक्टर बन जा। हाँ। हम पढ़े कुछ ना यही रे। अरे सही बात, तू तो यार बड़ा चालाक है। हम पढ़े ना ये, तोर बात। नदी गाड़ी कौन दवा दिया ना, हमारे पेड़े पिरात है। अरे भोसड़ी वाले, कौन दवाई दे दे रे, हमार मेहरारू आधा मर आधा मर गए? हाँ। अरे राजू, दवाई हम बढ़िया दे रहे हैं। रिपोर्ट, भोसड़ा मर गए, भोसड़ी वाला भाग, बोला, वो भाग रहता ही है ना। अरे राजू, डेट और देख, हम दे रहे दवाई, बाहर ना करा। कैसे देखे रहे? कौन जाके के देखे रहे? अरे यही अखी। यही जाके के देखे रहे? कौन आके के देखे रहे, बताओ? यही अखी के देखे रहे। भोसड़ा हुआ, मेरा हुआ, मर गया, मर गया। शांति, शांति बनाओ। आपके यहाँ मेहरारू बनी। कहाँ? ए, भोसड़ा वाला, ए, भोसड़ा वाला।